देखत हो भैया बाबू लोग, हमरे सब सुंदर लागत है ना, ब्यूटीफुल लागत है ना। अरे आज अब बजरिया में ना, अरे ऐसन किए नाई हुए जी हमरे सबके परपोस नाई करी रे दादा। आज बहुत स्वीट लागत है, स्वीट। अरे आज रहिया में, अरे आज रहिया में सुग्गा ठोड़ मारी रे दादा, का करो रे बपई। अरे दीदी का करबू, जे आँख मारी जे पट जाए तेकरे साथे चली जाई और का करबू। भतरा काटो न, ऐसे जैसे तू हऊ के हो आँख मारी बस ई दीवाना हो जाबू, वैसे हम समझत हूँ माई नहीं के। अभी तो कुआर बाड़ू ओढ़ला ओढ़निया, अभी तो कुआर बाड़ू ओढ़ला ओढ़निया, ए सुग्गी, ए सुग्गी, ए सुग्गी, कि मत मारा मुस्की जवनिया है, ए सुग्गी, ए सुग्गी, तू मत मारा मुस्की जवनिया। ये बड़की जीजी, इतना सज सवर के जात हऊ, आ कहूँ बुढ़िया भतार काटी खेतवा में से आई गए राम जाने लहसुनवा बुआई के, तो जाए ना दे हमार दीदी, का करा जाई हो, इतना सुंदर के तैयार होई के कपड़ा उपड़ा पहने कुल बेकार हो जाए हमार दीदी। अब भतरा काटी बुढ़िया का आज पहले हमारे सब एक दो तीन हो जावे दे हैं, नाही तो। हमके लइके, हमके लइके, हमके लइके चला अपना गौआ, गोरी तोहर कमर लचकौआ, गोरी तोहर कमर लचकौआ। भैया बाबू लोग, आज जात है धनतेरस के दिना, हमरा तीनों मिली बर्तन खरीदब, कौनो सुनहरा सुनहरा सुंदर सुंदर, और आरती ओरती वाला थाली वाली खरीदब, धनतेरस का खरीदक चाही। अब बड़की जिज्जी हो, जवन लहंगवा ले हो दीपावली के पहने करते, ब्लाउजवा नाई दिहे हो सिए के दर्जियावा के, चला जाए वही नाप साध के ले लेवा जाई, हाँ ढील टाइट वही करा लेवा जाई। और जिज्जी चुड़ियावा, बिंदिया, लिपस्टिकिया कुल मैचिंगिया के नाई लेबू। मने आज धनतेरस हुए, बिहान छोटकी दीपावली है, परसों बड़की दीपावली हुए, तब का करे बाजारे जाबू जिज्जी हो हमार रोज रोज भीड़ भाड़ में। हाँ रे, सही कहे तो भल का हमरे याद दिला देना तो ब्लाउजी उलाउजी हम भुलाए जाए। हाँ। अच्छा, हमार जिज्जी हो बकतैया ना करतू तो बहुत नीक रहा। चल तू दादा, हाँ, नहीं के अब्बे और घाम हो जाई। अरे तब चलते नहीं, चल जल्दी जल्दी। हाँ? ये लोला लाल का नानी भतार काटो, कहाँ जाते हो, कहाँ जाते हो? हुआँ लहसुन गाड़े कहन तब करेजवा फाट के घाम लागत है, माई लोग का, हाँ? हियाँ सज सवर के कहाँ जाते रे भौजी लोग, कहाँ जाते हैं? अरे गजब न भवा दादा, अब तो बुढ़िया भतार काटी अड़ंगा जरूर डाली रे दादा। ई बड़की जिज्जी ना बहुते खराब है, पहिले कहत रहन कि चला रहिया बतुआत चलू, हाँ, लेकिन हियाँ सज सवर के भैया बाबू लोग से बतुआत रही। ये भतार काटे मुँहा का बात ताकत है, वो मुँह हल जब गब्बस है, हाँ। अरे जब वो कहे ना दे तू कहाँ जाती हो इतना सूट बूट पहन के आए, माई हमार लाज शरम बात है। अरे वो अम्मा का है ना कि आज धनतेरस हो तो अम्मा हो जात है बर्तन वर्तन खरीदे और दर्जियवा के ब्लाउज देहले है लहंगा पर के सिए के, तो ब्लाउजवा लाग बाटे, चूड़ी चाड़ा लाग बाटे, लिपस्टिक बिंदी लाग बाटे, तो अम्मा हो मार्केट करहु बाटे, धनतेरसियो के सामान लेहु बाटे, तो अम्मा हो जात है ही ना ते कहन लाई वही जाई ले आई एक आध दे बोरा चूरा उरा। या हमार माई मलकिन बन गए हो, भतार काटे मलकिन बन गए हो, जौन धनतेरस का बर्तन आने जात हो हैं। या बूढ़ा जब खनवा हमरे सब बनाइला, कुल कमवा हमरे सब करीला, तो मलकिनिया के रही हो बूढ़ा? मने समनवा तू लाइबू कि हमरे सब जाके लेके आइब? आ ये अम्मा जाए दे तू, तू तो और बीचे मा के फाट परेलू है, जब भी देखा तब भी बीचे मा के फाट परी है। ए जुल्फिया गोरहर का भतार काट, जब लहसुनवा बैठावत रहू खेतवा में, कहत रहू, "अम्मा हो, हमरा घाम लागत बा, हम घामे में नाहीं लहसुन बैठाइब, हम करिया होइ जाब अम्मा, करिया होइ जाब।" ए भतार काट, भतार उसनव, अब नाहीं करिया होबू माई हमार, अब नाहीं करिया होबू, बजरिया जात हू, देखत हू केतना कड़ाका धूप लागत बाटे। तीनों मिली कान खोल के सुन ला, कहूँ बजारे से बजारे नाहीं जाए के बाटे। हाँ, चुपचाप मार के बहिन कोयर नाहीं काटबा, चल के कोयर काटा, ठीक बा? हमें खाना दे, फिर चला, फिर आलू बैठाओ खेता में। अम्मा हो, हम तो तुमसे कचाई गई दादा, कचाई गई, पाक गा बाटे जी हमारा, हमारे जी कच्चा कह दे हऊ। जब कहूँ जाए तो तब फाट परी बुढ़िया भतार काटी, तब फाट परी। अतः बुढ़ंची टुढ़ंची कहूँ जा ले, हाँ, कहूँ जा ले, हम तो रोकी ले रे, कहूँ रोकी ला, तो जब होता तब हमरे सबके रोकाता है, तब रोकाता। हमार जी राम जरा यह कहत रही गड़सन धराई तुहे कह ढरी। आ का करबू जीजी, बूढ़ा टूढ़ा के आदत बाटे, वह जमानवन के बुढ़ियन के आदत बाटे कि कहूँ जाए तो टोका पिकिर पिकिर बीच में बोले हैं, कहूँ जाए ना देती बुढ़ंची, हम तो कचाई गई। अब की हमरे चिंके के पापा यहाँ कहते हमहू चला, हाँ, हमहू हम पर साथ लेके चला, ना तुहू घरे रहा, हमहू घरे रही, हाँ। हाँ ललका जीजी, चल चला जाए, हमहू कलुआ के पप्पा आई हैं, कह दे कलुआ के पप्पा हो, हम्मा लेके चला, तोहरे माई के साथे हम नाई रहब, न हमार गुजर बसर हुई, हाँ, जतने रहब उतना लड़ाइए हुई, और ना लेके जाए हैं दहिजर पुत, मार बन के मोछ उखड़ जाई। मने तोहन जाबे तो हम नाई जाब रे, हमहू आवत छिन रिंकुआ के बप्पा के, बहुत बम्बैया बहन दहिजर का पूत। हियाँ मेहरारू छोड़ के, हाँ, मेहरारू दिन भर खटे घामे में, बजारे जात उनके माई के करेजा फाट जा, हाँ, आवा दे उनका दहिजर के पूत, उनको काव कही गुस्सवे लागत बाटे। हाँ माई लोग, लोला लाल का नानी, भौजी लोग, गुस्सा लागी नाहीं? बहुत पहाड़ ढकेल के आउ खेतवा में ना, तो गुस्सा नाहीं लागी? ढकेला तो है बूढ़ा पहाड़वा, का तू ढकेल देलू पहाड़वा? मने सुबेरे उठी, माजी सैदी, धोई, कोयर पानी, घास भूसा, हाँ, आ दुनिया काम करी, तब तू कब्बो कहेलू कि हमरा सब काम करीला, कब्बो तू कहेलू? कहत है बूढ़ा टूढ़ा ना रहिया में से हट जा, ना त राम जाने ना बहुत, हाँ, अनबंत कह देब, हाँ, आज बहुत बात बिगड़ जाई, हाँ। नाई हटब रे मच्छर मरवा बिटिया, हलवाइया बिटिया, नाई हटब रे, काव कइ लेबै? अरे बुढ़िया भतार काटी काइन कब मरी, हमरे सबके भूज तपे के मरी रे दादा, भूज तपे के मरी, हाँ। खा ढारतिया हमरा सबका, खा ढारतिया। बड़की जिज्जी, हमार जीव जरी ना, अबकी दीपावली के हम यहाँ नाई रहब, यहाँ नाई रहब, चली जाब नैहरे दीपावली मनावे, ठीक बाटे? या घर में के रही करकचहा घर में? बजारे जा तो झगड़ा, कौनो त्योहार रहे तो झगड़ा, खेतम काम करे जाओ तो झगड़ा, घरे कौनो काम करो तो झगड़ा, कुछ पहिन ओढ़ ले तो झगड़ा, कुछ खाए ले तो झगड़ा, या घर में झगड़े झगड़े तो बा। हाँ, ललकी देखनिया भाग चली नैहरे, चल ब्लाउज ब्लाउज ले कपड़ा पड़े, अब भाड़ में जा बर्तन वर्तन, हाँ, का करे हमरे सब बर्तन वर्तन लाई, जेकर आज पाट लाई के रहे बतिया ही लाई और रही धनतेरस दीपावली मनाई, अब भाड़ में जैसे घर दुआर सब सास ससुर आग लागे। आ जाइत नाई बजारे, लेकिन ब्लाउजवा ना देहो दर्जियवा के सिए ना, तो जाइत नाई, जात है ब्लाउज ब्लाउज लेके आइब, आ तुरंत तुरंत बैग पैक करब, चल दियम नैहरे, भाड़ में जाए दादा, इतना करकच में के रह पाए, बहुत रह लेहन, बहुत रह लेहन, अब नाई रहब, अब नाई रहब, हाँ, फैसला होई तबे रहब। अरे जा तू नाई माई लोग तीनों जनी एक सलाह बनाए के एकजुट होई के पचरा निकल जाए चार दिन में, हाँ, नैहरे खवाई पियाई ना, जब भौजाई ताना मारी ना फाड़ दे करिया जा। अब बूढ़ा तुमसे नीक तो हमार नैहरे बाटे, हमार भौजी भैया हमार केतना ख्याल रखत हन, रोज कहलिन बच्ची चली आवा, बच्ची चली आवा, लेकिन तोहार काम बूझ छोड़ के जाइत नाई, लेकिन अब टिकब नाई, अब एक सेकंड नाई टिकब, जात है बाजार तुरंत तुरंत बैग निकाल के और चल देब नैहरे, भाड़ में जाए दादा। आ जा मोटका भतार काटो, जा दुइये दिन में बाई ना पच जाए ना, तो कहू बूढ़ा टूढ़ा का कहत रहन, हाँ, यहाँ के खवैया पियैबे नाई हो जाए, चाट चाउमीन गोलगप्पा धई के दाबी आवे, हाँ, जा दुइ दिन में बाई पच जाई। बेटा बूढ़ा जाए दे बजरिया, देर ना करा, वैसे इतना घाम होत बाटे। बजारे जइहैं माई लोग, हाँ, कपड़वा देखा, कपड़वा देखा, कवन मेर पहन के जात हैं, लाज हज्जा नाई बा, धुआ धा के पी ले हैं। हमार माई लोग हमसे हमार सास बनी हैं, हमार सास बनी हैं देसवा के नानी लोग। हे बूढ़ा भतार काटो, हाँ, भतार काटो, कहत ही ना जवनिया संभार के बोलू, नहीं तो जवनिया पकड़ के खींच लेब तुहार, हाँ, 32 के 36 दतवा निकाल के भुइयां रख देब, हाँ। जवन गरियावत हऊ ना, ई सहि लेब, लेकिन हमरे कपड़ा पे, हमरे देह जिगर पे कौनो सवाल करबू ना बूढ़ा टूढ़ा, तो हम सह नाई पाएब, हमसे बर्दाश्त नाई होई, कुल चीज बर्दाश्त हो जाई, लेकिन हमरे शरीर और खानगी जहाँ आई ना, तहाँ हम बूढ़ा काव नाई कर ढारब, का तो जान लिहू। काव कही भैया बाबू लोग, हम कचाए गए, बुढ़िया टुढ़िया से कचाए गए जब से ये घर में आई। सुख से कहियो बजरियो नाई जाए देती बुढ़िया टुढ़िया, ये जुका था गटैया दाब दी चली जाई लागे। भैया बाबू लोग, हमरे तरफ से आप सभी को हैप्पी धनतेरस। और हमार वीडियो अच्छा लगा हो तो वीडियो लाइक कर दियो, चैनल पर नए नए हो तो चैनल जाके सब्सक्राइब कर दो। ऐसे ही रोज मस्त मस्त वीडियो आप सबके पास पहुँचे करेगा।